हो, अगवा काहे बहुत बड़ी भीड़ बाटे यार। हो। ए भैया, ए भैया, रुका, रुका। का हो? अरे अगवा काहे बहुत भीड़ देखाता है? अरे मर्दा, तेजस्वी लगवाए हैं आपन उ टेंट, जितिहैं काल जौन बा, लेकिन अजुए मार पूड़ी, भाजी, रसगुल्ला, पनीर बनवाए हैं, मार सब खाए के ले लेता, का यहाँ खड़ा है, मोछिया बोर के जाता खा। ए, चलो हो, देखी ते। जा दुनो जने। चलो, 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 चलो। यार, भीड़ नहीं मजा आएगा ना भिड़ू। खूब खा ले। चली सब है कहीं। का हो, कैसे भागा जाता कहाँ? अरे यार, हाँ, देखा हुआ मार जौन बा भंडारा होता जाने। हाँ। तेजस्वी जौन बा आपन लगवाए हैं टेंट जौन बा, चार पाँच जने के भेजा, गए खाए जात है, बिल्डिंगिया वालन के बुलावे हम सब है जाने। अच्छा, अच्छा। और तू यहाँ का टाइम पास करता, परिवार लेके खेलत है? का जौन बा मुझसे बोल कहूँ खा, मार पनीर, गुलाब जामुन, रसगुल्ला, जिलेबी बड़ी बड़ी बनवाए हैं, जा जल्दी जा, जा से सब है बुलावे, जा। रुको जरा, सबर करो। बल बनाई दी है, हाँ, कुछ ना। अरे भाभी, प्रोग्राम से आवत हऊ का? कौन सा प्रोग्राम भैया? अरे भैया, वही पूरी मिठाई बंटाता। के बताए, सुबह जौन करीवा टी शर्ट पहन के जात। प्रोग्राम, अच्छा। भंडारा बा। अच्छा, अच्छा। का भैया, तुम से जाता भंडारा खाए? तब ले। वही हम सब चलत रहे। एनहु जात हैं पूड़ी खाए, भंडारा खाए जात हैं। का भा? के बताए से तोहे सबे के? अरे वही थी मनई जाता करिए टी शर्ट पहन के पगड़ी बांध के भाग। एक नंबर के पागल या बेवड़ा, उहे हमहू बेवकूफ बनाए थे। बतावा, हम दू ठे गदेला लइके उतनी दूर गए हैं, मिल जात ना तो ऐसे ऐसे कूटी था। चला भैया, कुछ बात ना, खाली बेवकूफ बनाए। ये बनाए के। बस, बस। हाँ। चलत जा। ए, सरवा गजब पागल रहा ना, चला भैया, चला। बतावा ले।